नैहर के बहिनी खिचड़ी और लड्डू बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे बहिनी, बड़ा नीक लागे। नैहर के बहिनी खिचड़ी और लड्डू बड़ा नीक लागे। हाँ बहिनी, ए साल पर ये खिचड़ी के त्योहार निचकान बाटे, खूब सब लड्डू वड्डू नैहर के खात बाटे ना। अम्मा, हे अम्मा। का बा दुलहिन, ई बैग ओग लइके कहाँ जाती बाटू? अब का बताई सासू अम्मा, हमरे अम्मा को बहुत जोर मोह लागी बाटे, ढेर दिन होई गवा गए नैहरे, तो जात रही नैहरे हम। अरे तो दुलहिन, जब तोहरे अम्मा को मोह लागी बाटे, तो जा, चली जा, दो चार 10 दिन घूम टहरी आवा। अब इनका बुढ़ंचा को का पता कि हम जात ही नैहरे खिचड़ी मनावे। अब बताओ बहिनी, दसन हजार के अम्मा के हमरे खर्चा होए खिचड़ी का। लाई खरीदी है, गट्टा खरीदी है, चूड़ा खरीदी है, चाउर भेजी है एक बोरी, दसन हजार का खर्चा होए। ई खातिर हम सोचे जाई न हो नैहरे खिचड़ी मनाए आई। जानू सासू अम्मा, हम सोचत रहे अब जाती नहीं यही अम्मा खिया, तो दो चार दिन खिचड़ियो बचती बाटे, वैसे खिचड़ियो मना दिया भाई, तो फिर आऊ भाई। अरे दुलहिन, अब जाती नहीं यहाँ नैहरे खिचड़ी मनावे, तो भैया के आइ जाए दिए तू, लइ जाते न तोका छोड़ आउते न। अरे नाही सासू अम्मा, का पैदल जाए के बाटे? हियाँ से बैठा हुआँ उतरब, हुआँ से बैठा हुआँ उतरब, पहुँच ही गए अम्मा खिया। अच्छा अब ठीक है सासू अम्मा, खाना वाना बना के रख दे, जा खा लिया, अब हम जात बाटे, नहीं हमका साधना ना मिले। अच्छा ठीक है दुलहिन, संभार के जाऊ, हम जात ही खाए ले। अरे बहिनी, हम सोचे जाई अपने नैहरे खिचड़ी मनाए आई। अब अम्मा हमरे चलें दस हजार का खर्चा करें, ढूढ़ी बांधे, लाई लावे, कुल घरन के कपड़ा लत्ता लावे, अम्मा के तो हमरे बहुत खर्चा हो जाए। यही खातिर बहिनी हम सोचे जाई न हो नैहरे खिचड़ी मनाए आई। अब बुढ़ंचा को का पता कि ये होशियारी के मारा जाती है नैहरे खिचड़ी मनावे। हे, नहीं तो जाते जौन जौन बनावे वही खाए चली हो गई। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो। इतना देर से हमारे खड़ी यही, पता नहीं कहाँ गया है अम्मा हमार, न भौजी नहीं आया, न भैया यहाँ। कहाँ चला गया ना सब घर का मनइये? अरे इतना देर हो गया हमका आए, हम तो सोचे जाई नैहरे खिचड़ी मनाए आई, आ अम्मा के हमरे खर्चा ना होए, नहीं दसन हजार खर्चा होता है। अही आई ही तो 1 घंटा खड़ी है कि एक लोटा पानी बनाए पूछे सबे। अरे बिट्टी, ते कब आए हैं? अरे अम्मा, हम तो कब्बे आए हैं, 1 घंटा होइगा हमका आए। कब से तोका बुलावत बाटे अम्मा, अम्मा, केहू बोलत ही नाहीं बाटे। अब भौजी अरे भैया अरे कहाँ चला गा है? ओनहु सभे नाहीं बोलत बाटे। अरे बिट्टी, रुका, खटिया बिछाई, बैठा, पानी वानी पिया, खाना वाना खा, तो फिर बताई कहाँ गा है तोहार भैया। अरे बिटिया, खटिया बिछा देनी, बैठा, वैसे जाई पनिया धरे आई, और वैसे तोरे खातिर पानी वानी लेत आई, खाना वाना खाए पी लिया, भूखान होबो। अरे अम्मा, अच्छा सुनाओ कहाँ बाटी? जो तू पानी भरे गए रहे हो, ई ठंडी में। तू काम करत बाटू, वो अपने बैठी यहाँ आराम से महारानी बन के। अरे बिट्टी गुस्सा जिन, तोहार भौजिन जात रही पनिया भरे, हमहिन कहे दुलहिन रह दिया, हमहिन जात ही भरे आवे, नहाए लिया। अरे अम्मा ते कम नाई बाटे, ते बहुत उनका छछूंदर मूड़े पे चढ़ाए बाटू। एक ही पतोहिया बाटे तो का ओका खोपड़ी पे चढ़ाए रहबू? काम कराई देवा करा। आ तू जा दिया काम करे ठंडी में। हमें तो छछूंदर को बताई दे हम कि बतावा हमारे महतारी से काम करावती बाटी। अरे बिट्टी गुस्सा जिन, दुलहिन जात रही पनिया भरे, हमहिन रोक दीन है। हम कहे ठंडी में बैठी रहा तो इतना मोटा जात बाटे, चलाऊ ना पाऊ। ये खातिर सोची तो काम वाम करत रहबे, हमारा शरीर फुर्ता रहे। अरे बिट्टी, पहले ई बतावा, तू का करे चली आऊ हो? तोरे भैया का हम अभियान भेजवैया रहे, हम कहे का कथिन गुड़ उड़ मंगाए दे बाजार से, ढूढ़ी उड़ी बनाए दे, लाई वाई गट्टा वट्टा सब मंगाए दे, तो भेजित खिचड़ी के तोरे भैया का तो चली आऊ तू। अरे अम्मा, हमरे से कौनो जरूरत ना बा खिचड़ी उचड़ी भेजे का। अब परेशान होबू फालतू में, अब दसन हजार रुपया खर्चा होए। इहे सोच के हम पहले चली आई खिचड़ी मनावे, हम कह जाते अपने नैहर में खिचड़ी मना के चली आऊ। अरे बिट्टी, ई का कहत बाटू? अब तू हमरे घरे खिचड़ी मनावे आए बाटू, तो एकर मतलब हम तोरे घरे खिचड़ी न भेजी? अब तोरे भैया के हम कहे ई सब सामान ले आवे खातिर, अब खिचड़ी भेजब जरूर तोरे घरे। अम्मा, हे अम्मा, ले आ धूपनिया, ले आवा जाई नहाए देई, तो जाई बनाई जल्दी खाना वाना। ए छछूंदरौ, पहले ई बतावा, आज 10-15 साल होइ गया तोहका आवत जात, जिंदगी में हमार महतारी पानी भर के दे तोहका नहाए धोवे के, तू पानी वानी नाहीं भर सकती? अरे बिट्टी, तू कब आई हूँ? हम चाहे जब आई होई, लेकिन ई बतावा, तोहार कैसे हिम्मत पड़ी हमरे अम्मा से पानी भरावे का, काम करावे का? तोहका देखे बरे बियाह कइके लाए आई बाटे। अरे बिट्टी, हमहिन जात रहे पनिया भरे, अम्मा ही कहीं रह दिया जिन जा भरे, हम जाते भरे आवे, नहीं हम भर ले आई थे पानी। हाँ बिट्टी, दुलहिन जात रही पनिया भरे, हमहिन रोक देन कि रह दिया जाके भरे, हम जाते भरे आवे। अरे अम्मा, तू बहुत इनका छछूंदर का मूड़ पे चढ़ाए बाटू। 10-15 साल होइ गया आवत जात, का पानी भर के नहाए वहा नहीं सकती? तू जिंदगी में पानी भरबू, कुंवारी भई बाटू। अच्छा अम्मा, ले आओ पनिया, हम जाई नहा वहा ली, जाई बनाई वनाई। अरे दुल्हन, ले चलते पनिया धई दे, नहाई लिया, तब तक हम चलते देखी थे कुछ न कुछ हम कइ दी थे। अम्मा हमार का मनाई बाटी, एक ही पतोहिया है तो खपड़ी चढ़ाए बाटी, साथे साथे काम करावत बाटी। बतावा, चाहे बुढ़ाई दाई इनका कुछ अबई करे, इनका ना कइ के खवावे, आई पतोहिया का साथे साथे काम करावत बाटी। बतावा, हमारा सास बाटी, उनका एक काम ना छुए दीत हम, हम खुद ही कइ लीत है। अरे बहनी, तू कब आऊ हो? कलिया तोरे खिया हम अमैया रहे हैं खिचड़ी लइके। अच्छा भैया, पहले ई बतावा हमका, तू भौजी को समझाई नहीं सकते, अम्मा से काम करावत ही? अरे बहनी, ई का कहत बाटू? तोहार भौजी काम करत ही त खाना बनवाए, अम्मा कपड़ा धोवे, गदेलन का तैयार करें, स्कूल भेजें, भैंसी का गोबर पानी करें, सब तो काम करत ही तोहार भौजी। का समझाई तोरे भौजी का? हाँ, हाँ भैया, मेहरारू तरफदारी करा। बताओ, जब से हम यही देखत बाटे, अम्मा नहाए के पानी भर के लाई, साथे साथे खाना पीना बनवावत बाटी, कौन काम है तोहार मेहरारू करत बाटे? आ हम सबे तो अपने सास का काम ही नहीं करे देत। ये तो अम्मा हमरे साथे साथे काम करावत बाटी। एक ही पतोहिया है तो का खपड़ी चढ़ाई के रखी है? अरे तो बहनी, अम्मा साथे साथे काम करा लेती तब का होई गवा? अब मलकनी तो थक जात होइहैं, अब साथे साथे तनी अम्मा करा देती, जल्दी हो जात है। हाँ, हाँ भैया, देखा नहीं तोहर मलकिन कितना काम करत है। गई नहाए, अबे नहाती न बाटी। जितना देर से आए बाटी, एक लोटा पानी न खाना ही पूछी, कि पूछे हाँ। 4 घंटा नहाती न बाटी, न जानी कौन नहान नहावन बाटी। अरे तो बहनी, ठंडी के समय बाटे, नहाइहैं, कपड़ा पहिरिहैं, तब कतौ जाके खाना वाना बनाइहैं। और तू तो ऐसे बोलत यार कि जैसे मलकिन हमरे बैठी रहत ही। बड़ी आई है तू। हियाँ तो बैठे बैठे हम उबियाई गए। इहे मन कहत बाटे, जाई अपने सखी हरे के घूम आई गौना में। लेकिन गौना में का करे घूमे जाई? देखी हस्बैंड हमरे का करत बाटन फोन करके। पैसा मंगाई जाई, कुछ शॉपिंग वॉपिंग कर आई। हेलो, हाँ, का करत है? का करत ही, का नहीं करत ही, तोसे कोनो मतलब ना बा। ई बताओ काहे बरे करे या फोनवा? अरे हम कहत ही पैसा हो तो हमरे मोबाइल में डाल देते, जाई तनी शॉपिंग वॉपिंग कर आई हम। चला ठीक है, रखा फोन, डाल दे तोरे मोबाइल में पैसा, जाऊ का जाऊ शॉपिंग वॉपिंग। बिट्टी, हे बिट्टी, कहत ही तू बैठा, हम जाई बाजार, कुछ ले आई, बनवाई बनवाई, खाई पी लिया। अरे अम्मा, हम बैठे बैठे उबियाई गए, अब हम बैठा बैठा बना, तू जा बाजार, हम जाते तनी अपने सखी हरे खिया घूम टहर के आवत बाटे। अच्छा ठीक है बिट्टी, फिर जा तू अपने सखी हरे खिया घूमे आवा गौना में, तब ताई हम जाते बाजार से कुछ ले आवे, बनवाई के फिर खा पी लिया। दुल्हन, जा झोरा लेता आवा, हम जात बाटे बाजार, जाई मुर्गा उर्गा लेता आई, अब बनवा, अब बिट्टी खाई ले। ठीक है अम्मा, लावत है झोरा। ले अम्मा, झोरवा ला यही। हाय बहनी, अपने नंदिया के हम कुछ कहबो नहीं भाई, तबो हमारा नंदिया जब से आई बाटे, पता नहीं काहे हमका बरबराती बाटे। दुल्हन, ले झोरा, इहू चाट है, चाउमीन है, समोसा है, जलेबी है, ले कुल ले जा, तुहू और बिट्टी के दे दिहू, सबके खा लिया। अरे अम्मा, ई चाट, चाउमीन, समोसा, जलेबी का करे लावे लागू हूँ? का होए, ई हम ना खाबे। अरे दुल्हन, कौन हमरे 20 ठी बेटवा है? अहा तो अकेले, हम कहे लावा लिहे चली, तुहू खाई लिहू और बिट्टियो खाई लेइहैं। ठीक है अम्मा। अरे अम्मा, बहुत अपने पतोहिया का तू खपड़ी पे चढ़ाए बाटू। चाट, चाउमीन, समोसा, जलेबी लाके खवावती बाटू। आ तोका बुढ़ाई जाए, चाहे एक लोटा पनिया को ना पूछाई। अरे बिट्टी, काहे ना पूछिहैं? कौन हमरे 10 बेटवा है कि वह ना पूछिहैं? अहे तो अकेले, जब हम करे रहबे इनके साथ, ते ना हमरे साथ करिहैं बुढ़ाई दाएं। हमका तो नहीं लागत बाटे कि ये छछुंदर बुढ़ाई दाएं तोहार करिहैं। बुढ़ाई दाएं चाहे तो बेलना से कूचाए। अरे बिट्टी, तू तो नाके परेशान बाटे। जा, चाउमीन लाई, चाट लाई, समोसा लाई, जलेबी लाई, जा तू तोरे भौजी खाई लिया। अरे अम्मा, हमका नाहीं खाए के बाटे चाट, समोसा, चाउमीन, जलेबी। अब तोहू से पूछू हूँ, आ हमसे नाहीं पूछी एको आखर कि बिटिया तू कुछ खाबू कि ना खाबू। तो तू रह दिया हमका खवावे का। हमरे ससुरे में का कम भारा जा रहा बाटे, हमरे सब चीज बाटे। हम जाते ही घरे अपने, हम तो सोचे रहे 2, 4, 10 दिन रह के अउबे खिचड़ी मनाए के। अब हम एको दिन ना रहबे, हम जाते अपने घरे। अरे बिट्टी, कहत तो ही, जा चाट, समोसा, जलेबी लाई, तोरे भौजी तुहू खाई लिया, और कैसे न पूछी तोसी हम। अरे अम्मा, तू यही छछुंदरा को खवावा चाट, समोसा, चाउमीन, जलेबी, हमका तोहार चाट, समोसा, जलेबी नहीं खाए जरूरत बाटे। जाते ही अपने घरे, हम बहुत चाट, समोसा, जलेबी खाए बाटे। अरे बहनी, हम अपने नंदिया कुछ बोलती ना यही, तबो हमारा नंदिया हमका पता नहीं काहे जब से आई है बरबराई के बहाई दिए दी बाटे। अरे बिट्टी, अब तोहका जाए के जा, हम रोकब ना। एक ठी बेटवा और एक ठी पतवा हमरे, अब वो हमार अबे जाने पौर काहे करत बाटे, तो हमार बूढ़ा तो उन्हों तो हमारा करिहैं, वो ना करिहैं तो के हमारा करे? तू तो अबू ना ससुर से हमारा करे। अब चाहे तोका नीक लागे चाहे खराब लागे, हम अपने पतोह के साथे साथे काम तो करबे करबे जब भी जांग रहे। अरे बिटिया, भले रहू, आ तोहरा भैया के बिहान भेजत तो रहे खिचड़ी लइके, ते अउतू उन्हीं के साथे। अरे अम्मा, अब ते बुढ़ाई गए बाटे, फालतुए परेशान होती बाटे। ई खातिर हम सोचे जाते अपने नैहरे खिचड़ी मनाए आवे। अम्मा, हे अम्मा, हमार बहुत जोर मूड़ पिरात बाटे, तनी के कड़ू तेल लाके हमार मुड़वा ठोक दे तू। अरे दुलहिन, तू तो कहू जात ही नैहरे, अम्मा का बहुत जोर मोह लागी बाटे, आ खिचड़ी उचड़ी मनाए के अउबे कहू हूँ, के सब पहले न चली आऊ। अरे माई, सब बाद में बतउबे, अबे हमार बहुत जोर मूड़ पिरात बाटे, मुड़वा हमार जैसे लागत बाटे फाटी जात बाटे, तनी के अम्मा तो कड़ू तेल लाके हमार मुड़वा ठोक दे तू। अच्छा ठीक है दुलहिन, बैठा, का कहथिन, ला जाके कड़ू के तेलवा ठोक देत बाटे तहार मुड़वा हम। अरे दुलहिन, मुड़िया तनी टेढ़ करा तो ठोक देई हम। हाँ अम्मा, टेढ़ करे बाटे, ठोक दिया, बहुत जोर पिरात बाटे, ऐसा लागत बाटे जैसे खोपड़िया फाटी जात बाटे। अच्छा छछुंदरा, ई बतावा, बुढ़ाई ना अम्मा हमार तहार मूड़ ठोकिए कि तू अम्मा का हमरे मूड़ ठोकबू? अरे नंदरानी, अब घरे में अम्मा है, हम ही, अब सुख दुख परे अम्मा हमार करत ही, हम अम्मा का करी थे। का रे अम्मा, ते इतना पतोहू का चढ़ाए बाटे खोपड़ी पर? अब बतावा, ससुरे में बाटी, साड़ी पहिरे के चाहे, ई जींस टॉप पहिर के टहरत बाटी, कुल तहार गाँव भर में नाक कटावत बाटी है। अरे बिटिया, हम कपड़ा लत्ता पहिरे के ना रोकी थे, कही थे दुलहिन जौन तहार पहिरे के मन कहे तौन पहिरा, चाहे जींस टॉप पहिरा, चाहे साड़ी पहिरा, अहै तो तुहिन के पहिरे का, और हमरे कौन दू चार बेटवा बाटेन कि उन्हीं के पहिरिहैं। अरे तो अम्मा, हम तो कबो ना जींस टॉप पहिरे अपने घरे पर, ना हियाँ पहिरे ना अपने ससुरे में पहिरे। ए बड़ी जींस टॉप पहिरे वाली भई बाटी, कह देवा करा साड़ी पहिरे करा साड़ी, समझू कि नाय? बहुत तू खोपड़ी पे चढ़ाए बाटू। अब रहा दिया ठोका के अम्मा, अब कुछ आराम होइगा बाटे। हे दुलहिन, बर्तन रखा है, जा मांज धोई लिया और खाना बनाई लिया। ठीक है अम्मा, हम जाते बर्तन मांज के खाना वाना बनाई ले। हे दुलहिन, तू बर्तन मांजे के रह दिया, नहीं तहार हथवा तो एकदम ठंडा हो जाए। हम जाते बर्तन मांज ले, नलको हमार धोती रखी है, तू वे धोती जा ढोक डाल दिया। अरे अम्मा, तू का करे बर्तन मंजबू ठंडी में? तू बुढ़ाई दा बर्तन मंजबू? इनका कथवर बियाह कई के लाई बाटू? इन्हें कह के जाए का मांजे, तोका मांजे वांजे के जरूरत नहीं बाटे। अकेली हैं तो का करिहैं, जौन मन कहे उहे करिहैं ये। चुपचाप जाके बर्तन मांजा, और मांज के खाना बना के जाके अम्मा का कपड़ा धोवा। अम्मा कुछ करिहैं वरिहैं ना ठंडी में। अरे बिटिया, अब ठंडी में दुलहिन बर्तन मांजिहैं? जाए हमार धोती धोई दें, तब तक के हम बर्तन मांज देब, तो चूल्हा ला बैठे बैठे खाना वाना बनाए लेइहैं। अरे अम्मा, ते रहा दे मांजे का, हम जाते बर्तन मांज के खाना बना ले, तो धोती के धोई दिया भाई। हाँ, तो काव खड़ी है, जा बर्तन मांज के खाना बनाए के नलका अम्मा के धोती धरिए, धोती धोवा। अरे अम्मा, अकेली है तो का करबे, ते खोपड़ी चढ़ाए रहबे हमेशा, साथे साथे काम करबू, बुढ़ाई दा करत नहीं है, करे दिया करा, कौनो जरूरत नहीं बा तोका काम वाम करे के बुढ़ाई दा ठंडी में। नंद रानी तो हम कुछ कहबो ना भाई, तो काहे बरे जब से आई है तब से हमका करत ही है। आ जैसे नंद रानी हमरे हमका कहत बाटी, वैसे तो हमहू अपने अम्मा का कहत रहे। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब सास पतवा है तो सास पतवा एक दूसरे के सुख दुख तो करबे करिहे, नहीं तो के करे? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब यही लगते ज्यादा बाटे अपने अम्मा से माफी मांगे। दुलहिन, हे दुलहिन, धोई डाउ धोतिया। हे अम्मा, हम जात हई अम्मा खिया अपने, हमरे अम्मा के बहुत जोर मोह लागी बाटे। अरे दुलहिन, अबे आऊ हो, अब फिर मोहाई गऊ अपने अम्मा का। हे अम्मा, हम तोहका बाद में बताउब, अबहीं हमका जाए दिया, बहुत जोर मोह लागी बाटे हमरे अम्मा के। हे अम्मा, हमका माफ कर दिया, हम बहुत बड़ी गलती करे, हमका माफ कर दिया अम्मा। अब हमरे समझ में आई गयो अम्मा, जैसे ना हम तोरे भौजी के बीच में बोलत रहे, वैसे हमारे नंद हमारे और सासू अम्मा के बीच में बोलत रही। हमका माफ कर दिया अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हाँ अम्मा, हमरे समझ में आई गयो अब, अगर सास पतवा है तो दुख सुख परे, वो उनका करिए, वो उनका करिए, न करिए तो के करे? हमरे समझ में आई गयो अम्मा, हमका माफ कर दिया अम्मा। अरे बिट्टी, इहे तो हम तोहका कब से समझावत रहे। अब सास पतवा हम दुई जनी हइये यही, अब सुखे दुखे वो हमार करिहे, हम उनका ही करबै। हम दुई जनी ना करब तो के तिसरवा आए करे? अबे हम करे ला यही, तो पतोहू के साथे साथे करत बाटे। आ जब हम बुढ़ाई जाब, तो पतोहू हमार हमरे साथे साथे करे। जब करे रहबे सथवा सथवा, तबे तो हमार पतोहिया हमरे सथवा करे। यही तो तोहका बिट्टी समझावत रहे हम, लेकिन तू समझबे नाई भऊ। कहू हम जात हई अपने घरे, हम कहे जा, जात जा अपने घरे तब। हाँ अम्मा, तू हमका कितना रोकू कि बिट्टी जिन जा, जिन जा, लेकिन हम गुस्सा के मारा चली गई नहीं। लेकिन अम्मा हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। अब कबो ऐसा हम ना करबे।